कहो देवरू। का हो? इतना तेज घाम में सरवा सीसी चटकत है। एक तो भाई जान लो चुन्ना छोलाए ले ही नहीं और खला सरवा। अरे बाप। अब आवा बढ़िया। ओ जबरू। का भैया? तोरे रिश्तेदरवा घर कितना दूर बा भाई? अरे भाई, रिश्तेदरवा ना हो, दलेदरवा आई सारा एक नदी वही पार बस गई इतना दूर। चला भाई, अब तो आइ के एक तो जौनी जगह बा सरवा साधन ना मिलत एक तो। चला, अब तो आइ फंसा गया है तोरे से। एक कुर्सी उर्सी यहीं चटका दे। अरे, कहाँ जा रहे कुल बाहर कुर्सी उर्सी से, कुल बाहर डगरी में? ये का बे, कुल मंगवाए मंगवाए धरता यही। लठिया कहाँ से मंगवाए दे हई, 20 ठी कहे हई, और 25-30 ठी लदवाए हई, हाँ, कुल लेके आई जात बे। इतनी कुर्सी का होए रे? अरे, तो कहाँ बैठी ही मनई? ए, बैठ जाई राजू, बोरी ओरी बिछाए तो हम पगल ही है एकदम। इतना मना लेता है उन्हें से भी दे। बोरिया बैठी ही? और का? तब रहे दे तो बोरा ही फिर ले आए हो तो उतना ए, पैसा इतना ना दिखाव जे रही चाहे पगलू दुआरवा, हाँ, मतलब, मंगाए यही कुल सर सामान बा, इतना रही चाहे दिखाव दे। अरे, उतना पैसवा नुकसान होए तो कवन जरूरत है, उतना ले आवे तब रहे दे। जाई नहीं आई दे। हाँ, वो जौन कहे हली आवे ना, उ नहीं आ दे, उ नहीं वाली नहीं आ दे, हाँ। तो जात कहाँ तू, हरी आवा, तू हरी आवा। उनका नहीं आया। तू हरी आवा। उ जौन कमवा कहे लकड़िए वाली बात की है। हाँ, 50 किलो लकड़ी का ऑर्डर दे है, कुल मनई चीरत चारत है। ए, हट, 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 बात करत है मालिक से, हट। ए, सामान धर रे, काम उड़ो ले, थोड़ा धर, हट। हाँ। ए, कुल सामान तो ले, हट, हट। रख। चल जल्दी। अरे मेहमान, जय राम। अरे भैया झबरू। हाँ, हाँ। ठीक है मेहमान। ए, बड़ा खोज, बड़ा खोज। ए, हमारे काम करता है नहीं राजू, जानते ये प्रोग्राम बा, मनई जरूरत बाटे। रखे है, खेत देता है ना। ए, तू टकला वकला बनवा ले, चुनाते नहीं बाटे जैसे। का करी, बहुत मुड़वा में चुन्ना लग गया है। हाँ, हम ही चीन पे आती कि हाँ चीन पे आती? अरे, हमें जनात बड़ा जान परत है, जना कतस भीख मांग के आवत है। ना? तब? और तब कौनो भैया दिक्कत उक्कत ना भरी यार, ना, तो यही गर्मी बहुत है। बाटे यार। अरे यार, वही बड़ा पता पसीना उसीना देखत हई हम। वाह, वाह, अब देखा ला, मिठाई उठाई तो लेहे होई ही तब तो। कहू कुछ लिया आई है? कहाँ का दुकान बा, जहाँ आए के बस गया कब्रिस्तान में तू? ए, तोहार पजामा। पजामा हमारे? अरे, हाँ, कन्हवा पे रखे है। अरे, नदियो परत कहीं निकाल दे रहे, जाना मेहमान। हाँ। पहले, पहले, पहले जल्दी। भुला गए, याद ना करवाया था। तबे के पूरा गउँवा का हंसा था तो। वाह, वाह, ई कमर रिश्तेदार है, जब घरे पहुँच जाए तब पैजामा पहिरे। नंगा रिश्तेदार है। हमें तो लागत है इन्हें नंगा है का? तो चुप रहो, बेइज्जती जिन कराओ हमार। तबे कहीं, कहीं मेरे जाए, जाए। हंसा था रहीन तो है। का करी, पता बा ना। अरे तो हम थोड़ा ध्यान लेके तोहार नीचवा थोड़ा देखा दिखा पहिरे है। हाँ। अनहरा रहा होबा तो देखत होबा मेहरारू। हाँ भाई, ये जब्बर कब चला हट गए? अरे भैया, 4 बजे रात के चला ही जाना ना। अब देखा हो कै बजे बे? आवत आवत 2:30 बज गए। हाँ, तब? अरे, बतावा, दोपहरिया से यार, फिर सवेरे चला है, दोपहर होई गया यार, फिर हाँ हो, एक तो चुंडा लाल हो गया मारे। हाँ। ए यार, गरीब कौनो तकलीफ ना हो तुमसे के? अरे, एक उतार लेते तो बतियाता। उतार लेते तो बतियाबे। नहीं, तू चल तब बतिया। वाह, वाह, हे वो देखा ले, उतरवा, उतरवा, उतरा। खड़ा है, राउत रोआ नहीं तो होता है इनकर। नहीं देखा है। मीठा उठा बचा के ले जाया। अरे देख लिए बात नहीं। तब भैया डगरी और कौन तकलीफ ना तुमसे के? कौनो तकलीफ ना आई भाई, हाँ। खाली घाम लागत रहा बस। अच्छा, अच्छा। ओ भाई, तो पानी न पी जावत है ना? हैं? अरे भैया, पियासा है यार। अरे हमार भैया, गलती हो गई, हमसे जानता नहीं होता लिखवा, हमने थोड़ा गलती हो गई, हमने भुलाई गए लिखवा के। का हुआ? पानी बड़ी दूर बात बा भैया, हमरे यहाँ जब नेवता पठवाए दिए जात, शादी ब्याह कोनो प्रोग्राम रहत ना, नेवता पठवाए दिए जात, तो नेवता दिए के बाद से और नेवताहरी चले गए बाद तक भैया हमरे से ही पूरे गांव के घरे में चूल्हा नाय बरते का जान। अरे राम हो, खान मन मिले भैया? अरे नाहीं बताया तो भैया, खाना का पानी मुश्किल, पानी नहीं मिले। अरे राम। कहाँ लिया के फंसाए दे है तू भाई? अरे पगला, हम खुद ही फंसा ही रे। अब भाई ये गलती हो गया ना, लिखवाओ नहीं तो हम जरा सी गलती हो, हम तो भुला ही गए लिखवाओ, सोचे नहीं लिखवाए तुम हमने। तो ये चार कवन न मिले? कुछ न मिल पाया भैया, कहे तो दुकान आज परमेश बंद बाटे हमरे। अब तो आज फंसा गया है। है ना? 10-5 लोटन मिल गया पानी। कुछ ना मिले भैया, बात ऐसे हमारे यहीं जब ऐसे अगर प्रोग्राम बा, अगर खीर चूल्हा बर गया ना, पूरे गांव जुड़ते हैं जब। अरे सब मरे गया था ना, हमारे ये एक दिन मुतासा लिया रहे, धरे रहे, एक जने कहन पानी लेता हो, दे दे, पी ले, उगल ये सरवा ना हुआ इसे। हाँ। मुतासा का हुआ है भैया? नहीं पता ही भैया। का हुआ है? अरे, बतसवा हुआ। अरे, अरे राम, बतासा, बतासा हो। वो पानी के नाव से गल गए। खूब याद धरान, सही कहा था हमने। अरे पानी में ना तो बतासा तो गल जात है। अरे जौन खाए से उहउ गली ना। ठीक है, अरे। जाने? कहाँ आया एक फंसे भगवान? और जाना बस यही दिक्कत बा भैया, और कौनो दिक्कत बा वो ना है। अब ऐसी बड़ा दिक्कत का हो जाए, भूखन मर जाए, पियासन मर जाए, अब ऐसी बड़ा का दिक्कत हो कहो? पगलू बस खाना पानी छोड़ के चाहे जवन कहबे, और कौनो चीज कमी तो उनसे खोज नहीं दे, बिल्कुल टेंशन नहीं लेता है, हमरे दुआरे आई है और कौनो दिक्कत ना हो। लेकिन हाँ भैया, जान लीजिए, खाए पिए में कमी रहे, लेकिन काम में कमी जिन करत जाए। हाँ, बिल्कुल कमी जिन करत जाए भैया, का जान लीजिए। अरे तो पगला, जब कुछ खाए न पिए रहा तो कैसे काम होए कहो? हाँ? ले, अब कैसे काम होए? भाई, ओकर भी गलती मनते ही लिखवाए नहीं हो तो हम। अब गलती तू मानो चाहे हम मानी, गलती तो हम, भैया हमसे जा सकी थे। कहाँ जाबा? भैया, ये बात बाटे ना जिंदल से। ओमे जाके ना लिखवाए हम। हैं। जब वो हमें अगर कहीं गया, अगर तू गाँव को डीह डाक नहीं पउबा अगर गए हैं तो। काहे को? भैया, ये बतिये भवे रही हैं। हैं। हाँ, जेकर नेवता देहे, अगर उ बियाह बीते के पहिले अगर चला गया यहीं से, हैं। तो भैया, डीह डाक नहीं पाए, जो मगर कुछ न कुछ हो जाए। जब तक अरे राम। टूट जाए, कि तो गोड़ टूट जाए, कि तो ए मालिक, जब तक बीते ना जाए, तब तक जाए जिन दिए इनके सबके। जाए न पहले राजू यहीं से। हाँ, जब तक बीते ना जाए, तब तक जिन जाए दिए। हाँ। अरे झगरू, हमें जाए तब भाई, हमारे बिना भैंस ना लगत हमार। अरे भैया, तू अपन हाथ गोड़ सब भैया है कि नहीं? हैं? हमसे ज्यादा बेचारा ये बुढ़वा ही परेशान बे। हाँ, बिल्कुल भाई, घर एक बियाह है यार, तो रिश्तेदार है यार, घर एक मनई है, जाना? दवाई में कोनो कमी नहीं रहता हो, एक जान लीजिए। भैया, कवन कमो करे के पड़े हमसे, कम होई कैसे? कम्मो हमसे लगभग लगभग कुल कहीं ना ही, लेकिन जनता ही है भाई, दूसरे दुआरे के मनई है, चोर बन ना रहे चाहे, हम देख नहीं आए। हाँ? सही, सही बात। हाँ। काम धंधा पूरा कहीं आए हैं। हाँ, काम बहुत ना है, काम तो लगभग खत्म कर जाए, खाली 2 कुंटल लकड़ी चीरे के। क्यों रे? और कौन है कि कहो? हाँ? 2 कुंटल कुछ कम तो ना आइबे? अरे, कुल चीनी बा, घरे वाली लकड़ी। खाली 2 कुंटल बची बाटे, वो इतना चीनी पहुंच जाके। और भैया, जो ना टेंटे वाले पर जाए, तो से लियावे कोई, तिरपाल लियावे करा कह रहे, तिरपाल लियावे कोई कम से कम 10 ठो। अरे माई। फिर निकले बाद ओकर ऊ लियावे खोला, जो टेंटो में लगा ये खंभवा। दादा, आए 25-30 ठो हुए। बस। और जो है बिछाए जे नीचवा का कहिया चटइया दरिया जो ना होते, हाँ, हाँ। वो कुल लियावे को भैया। और चार ठो जौन है ड्रम बाटे, जाने? भैया, बहुत ना है ना, तो लगभग कुल के नहीं है, खाली और चार ठो भैंस धोए को है, जाने? भैंस? और आजू वाला बतावत है हम, बस आजू वाला, बस मान लो, दू दिन का और बाटे, तो आजू वाला है खाली। और भाई जाना ना, हाँ, बहुत खास काम ना बाटे। और हम जानते ही आजकल बहुत बिजी चलते हैं भाई, घरे के शादी जानते ही है, बहुत व्यस्त है आजकल हम। हमारे तो यहाँ खेत रहा है कि 5 बीघा के समर्थन होए, ओए भारे के रहा, जाना? वाह, वाह, अब देखा, ई पहले इनकर शकल देखा, इनकर मुँह देखा, फिर वो कैसे बनाए हैं। कहाँ थे? हाँ? सेतुआ झोलवा में बा। हाँ, बा। ले आओ, सारे भाग चली। हाँ, रुक जा, ले जाओ। हाँ। हाथ गोड़ ना रहे, चले। जाना झगड़ू? हाँ, हाँ। इतना ही काम बा, बस। इतना कम काम दे दिया, हमसे खुश रही। खुश है ना? हाँ। बस, वो जो ना बस, तो साहब, मैं क्या बताइए हम? 1 मिनट बहुत तो जोड़ा। ए, झगड़ू, हम भागा दियो। हाँ? अरे, ए, पकड़ा, पकड़ा, इनको पकड़ा। मेहमान जाने पाए, पकड़ लिया, पकड़ लिया, पकड़ लिया, पकड़ लिया। कहो झगड़ू। का हो? डिहवा डाके में गोड़वा त ना कटे? पागलू, डीह डकबा त हाथ है गोड़ कटे, एरहन हरमइयन के लगे रहबे ना तो भूखर मर जाबा। हाँ, सही कहत है भाई। जीव बचब जान लगे, बड़ी धन्यवाद भाई। चला, जिंदगी बच गई, चला निकल, भागा जल्दी।